दरोगा मेरा यार राजा, बच के रहियो, दरोगा मेरा यार राजा, बच के रहियो। सिपहिया मेरा यार राजा, बच के रहियो। अरे मटकना, एक गिलास पानी लाया यार, पियास लागी। एक गिलास पानी राजा देवरानी से कहियो, एक गिलास पानी राजा देवरानी से कहियो। अरे बेलना हमरे हाथ राजा, बच के रहियो। हाँ? काहे रे, तोरे रहे पइहाँ हम काहे छोटकी मंझली उनसे पानी पाना मांगी? अरे मेहरिया तोय बनी कि छोटकी मंझली? लइके आ जा एक गिलास पानी, काम पर से आयन। पूरा दिन छुट्टी नहीं पाई था, अबहिनै रोटी बनाए के पूरी कुल धरि के सबका खातिर आयन, अबहिन कि थोड़ा नीम तरे बैठ के हवा लइ लइ, जुड़ाई लइ। तब आए तुम कानून गढ़त, अरे भीतर जा पानी मांग ले, पानी मांगे में का है? ए मोटकी से त कऊ ना पार पाई। का बताई बहिनी, बियाह शादी होइ जात, अत्ती जिम्मेदारी, अत्ती जिम्मेदारी कि ना अपने मन से सोवे पाओ, ना अपने मन का सैताए पाओ, ना अपने मन का खाए पाओ, ना अपने मन से कुछ ना कर पाओ। मनइन के भरोसे, जौन मनई कहे उहै करो, जहाँ कहे उहै बैठो, जहाँ कहे उहै लेटो, जौन कहे उहै खाओ। मतलब जैसे मनइन के बेच दिया था मनई बिटिया। ई खातिन शादी बियाह बहिनी भैया ओरे ना करे, छुट्टी। अरे मोटकी, ई बता, अरे हमार बेटवा एक गिलास पानी मांगिस त काहे नहीं उठ के दे आई? ये कौन गया करत है बैठी है? हैं? ना तो घर के धंधा तोइसे सपरे, और ना तो जौन है कि कौनो गया कर रही हियाँ बैठ, तो एक गिलास पानी हमार बेटवा का ला के नहीं दे सकत? अरे अम्मा, तुम का कहा तू पानी लाए के? अबहिनै हम रोटी बनाए के निकलेन बाहर, हमका नीम तरे खटिया परी, लाओ बैठ के सौताए लई, थोड़ा जुड़ाए लई। वही गर्मी में यहाँ रोटी सेंकत सेंकत पसीना पसीना होई गए। अम्मा बैठेन कि आए गए, आए गए झिनकू बप्पा लाओ पानी। अरे तो का होइगा, हम कहन जा छोटका मंझला उनसे मांग लिए जा भीतर। आखिर वी दिन भर लाली लिपस्टिक मेकअप में यहाँ जुटी रहती, कौनो काम धंधा तो सपरत नहीं न। आ जौन है, जौन करित हमहिन करित, घर के काम धंधा जिम्मेदारी संभारित है। तई खातिर हम कई दिन हम चिढ़ी गए, तुमसे बतावे पहुँची गए। का कहे रे, छोटकी मंझली नहीं करती कौनो काम धंधा, काहे नहीं करती? हमसे बताई एक्कौ दिन। अरे तुमसे का बताई अम्मा, अब छोटी छोटी बातन कही है। अब हिसका पटैती हुए लागी घर में अम्मा, तुम नहीं जनतू। अब नहीं करती तो नहीं करती, अब का कही उनका। अब जौन हमार आदत परी है शुरू से तो वही करा करी थे। देखी तो जाए तो का करती है बैठी दोनों की दोनों। अब का करी बहिनी, अरे हमार बुढ़ीवा निखरि गए, निखरि गए छोटकी मंझली देवरनिवन का द्याख है। और अगर देख लिहिस कि काम करती तब त हम झूठी पकड़ी जाबे। मतलब बुढ़ीवा से पहिले हमका घरे भागे के परी, कुछ तो जुगाड़ लगवइन का परी। मतलब वो बुढ़ीवा वैसी के गए तो हम ई मुहारे के जल्दी से घुस के जल्दी से जुगाड़ लगाई जाए। का कही मंझली जिज्जी, ई साइत बड़कई जिज्जी अतना हुसियारी जनौती, अतना हुसियारी। कई दिन से हम देखित हमहिन पंचन कढ़ाई देती, कौनो काम नहीं करती, कौनो काम। हाँ छोटकी रे, अब का करा जाए, अपना पंचे छोट यहिन, कुछ ज्यादा कही तो नहीं सकित, बोली तो नहीं सकित। देखो दोनों बर्तन धो रही, बुढ़ीवा उते होई। आ जाए बुढ़ीवा तो यह कही कि देखो काम धंधा जुटी रहती बिचारी और करती है, फिर हम झूठी बन जाबे। तरकीब लगा के इनका भेज दई, जल्दी भीतरे सोवे जाए, जल्दी कही दई जा हुआँ बेड पर आराम करब जाए। अरे छोटकी मंझली, अरे उठी जा, सारा दिन काम धंधा करते हुए थकी जाते हुए, जाओ, जा भीतरे में आराम करा जाए। ला सुबेरे से कौनो धंधा पानी हम करे नहीं, रोटी तुमहिन पंचे बनाए, ला हम बासन वासन धुल लई, जाओ, जा तुम पंचे आराम कर ले जा थोड़ी देर। सही है बड़काई जिज्जी, सही में आराम कर ले बड़काई जिज्जी, थकी गन सुबेरन से काम धंधा करत करत, जाई फिर आराम कर ले जाए, मांज ले हा बासन। हाँ, हाँ, उठा, उठा, दुई जनी जा, जा हाली बासन वासन हम मांज लेबे, जा आराम करा जा। हाँ बहिनी, बुढ़ीवा उतय होई, उतय होई, अबहिने नहीं देख लई त फिर पकड़ी जाबे हम। जाए तो बड़का जीजी कर लिहा फिर काम धंधा, बासन वासन मांज के तुमहू आराम कर लिहा। चलो बहिनी, तब चली गई, अब कम से कम हम बासन मांजी और देख ली बुढ़ीवा इनका सोवत पहुड़त, तब तो यकीन वही का होइन जाई कि हम बड़की सही कहत। बस हमार काम बनिगा। कह रे बड़की, तो कबे आए गए बासन मांजे? अबे तो तोय हुआँ बैठी खटिया पर नीबी तरे जुड़ात रही। अरे अम्मा, हम आई गए, हम कहन कि बासन वासन मांज लई, नहीं तो परिया होइहैं, कहाँ को मांजी, भी तो दुई जनी पहुड़ी सौती हैं हुआँ अपने अपने कोठरिन में हैं, तो का करी, मजबूरी में हम कहन ना करबे, तो अब करी चाहे संझक करी, करे कहाँ महीन कहे, तो हम आई के जल्दी से बासन वासन मांजे लागेन। कहाँ गई दोनों की दोनों मिली? अबे देखो बताई था भाई, अबे इनका भदरा उतारी था। कहाँ गई होइहैं? अपने कोठरिन में होइहैं, पहुड़ी बैठी होइहैं। ये दूनो की दूनो उठा, ये छोटकी मंझली घुघुटाही जुल्फाई होरी, उठ जाओ नहीं बहिन, बतउबे अच्छे से। हाँ, अब बताओ नानी होरी, कौनो काम धंधा नहीं करतू, दिन भर परिया परिया सोवा करतू है। ये अम्मा, को कहि दीस कि तुमसे काम धंधा नहीं करित है? हमसे कऊ कहिस नहीं छोटका मंझिला होरी, हम देखेन कि काम धंधा तुम नहीं करतू। हमार बड़की बिचारी सबेरेन से रोटी बनाइसि, अब बासन मांजी रही बैठी, आ तुम दुई जनी खाली सोवा करतू, बिचारी बतावत नहीं ना। देखियो, अरे बड़कई जीजी तो खेल खेली रही हमरे पंचन के साथे। कान खोल के सुन लियो नानी होरी, काम धंधा करो तो करो, ना सपरे तो उठाओ अपन अपन बैग, वही ना अपन ये रास्ता सिधारो नैहरिया कहिया। हियाँ कौनो जरूरत नहीं तुम्हार पंचन का। जाओ जाओ ना, कुल घर का काम धंधा परा करो जाए। हमार मोटकी बिचारी पतोहिया परेशान सबेरन से काम धंधा करे मइहाँ, ये बैठी बैठी दुई जनी खाती मौज लियती है। बताओ ले भला, काहे कहिया तीन तीन पतोहिया, काम करे खाली हमार मोटकी पतोहिया, बड़कई कहिया छोटकई बनाए बुद्धू। अरे मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया, तो निखर के हियाँ बासन वासन छोड़ के दे, रहे दे मांजा का। हाँ अम्मा, बुलाया है का हमका? अब काम धंधा वही करिहैं, आज के बाद तो काम धंधा ना करिस, बैठो हियाँ। अब कहि के आन, डांट के आयन, ना सुनिहैं काम धंधा का तो फिर आगे एक्शन लियाब, एक्शन। आ हमरे लगे बैठा हुआ है। चला भला, सासू अम्मा का तो प्यार मिला। सासू अम्मा, हम पंचे जाइत है घर से, अब हमका पंचन का ई घर में रहे कौनो जरूरत नहीं ना। तो ठीक है, तो जातू है तो जाओ, अपने अपने नैहरे में रहा, नैहरे में बसा रहा, तो जाओ। अब हमार बड़की कुल काम कर लई, कुल घर का पूरा जिम्मेदारी समझ लई, जाओ, कौनो जरूरत नहीं, जाओ। अरे बाप रे, ये तो बात बहुत ज्यादा बिगड़ गए हो। ठीक है बड़कई जिज्जी, ठीक है सासू अम्मा, जाइत है। हमरे पंचन के मनसवन से बम्बई में यहाँ फोन करके बताई दिहो, बताई दिहो कि घर के निकल गई, घर के निकल गई दुई जनी। काम करे देवरानी और ना हुए जेठानी के। चलो चलित है, पाए लागी दुई जनिन के। तो भैया बहिनी बाबू होरी, यह वीडियो हमार कैसा लगी, कमेंट में अपनी राय जरूर लिखो सब लोग, और बताओ कैसा लगी, और लाइक जरूर करो। दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब करो, दिव्या आरबीएल चैनल 2 के नाम से फेसबुक पर है, तो वही का फॉलो कर लियो। जितने लोग यूट्यूब में देखत हो, जितने लोग फेसबुक में देखत हो, सबको फॉलो करो, सपोर्ट करो। तो भैया बहिनी होरी, हमरे देवरानी का कौनो हर्ट करे का मतलब नहीं रहा है। यह वीडियो बनाई गई मोटिवेशनल और यह सच के वीडियो है। ऐसा सच में हमें यह दुर्घटना घटी है तीनों देवरानी जेठानी में है, तो वही वीडियो के माध्यम से बताने की कोशिश की गई है। हाँ बहिनी, भैया, बाबू लोग, बेटवा लोग, बेटी लोग, जतने हो वीडियो देखत हुआ, तो अपनी अपनी राय जरूर कमेंटवा में यहाँ लिखे। हमरे मोटका बहुरिया का चैनल सब्सक्राइब कर लिहो। बाकी आप लोग तो जनते हो तीनों बहुरिया बिटियन में यहाँ, तीनों बहुरियन में यहाँ कतना प्रेम है देवरानी जेठानी में यहाँ, ऐसे एक दूसरे कब्बो लड़ाई नहीं करती हैं। वह हमरे पड़ोस में यहाँ ऐसा सच में देवरानी जेठानी में भवा है, तो वह दिखावे कोशिश करी गए है, मोटिवेशनल वीडियो बनाई गए है। तो आप लोग सचेत रहो, काहे कि आजकल देवरानी जेठानी बहुत ज्यादा, जेठानी चालाकी दिखौती, कबो देवरानी चालाकी दिखौती हैं। तो ई सब चीजन से बचो और सच्चाई के तह तक जाए कोशिश करो, और इतना ज्यादा ना करो कि बहुत ज्यादा मामला बिगड़ जाए। ये वीडियो के माध्यम से दिखावे कोशिश करी गई है कि एक झूठ बोले से मोटकी पतोहिया का छोटकी उनका घर से मंझली उनका निकाले कोशिश करी गई है, तो बहुत बड़ी बात हो गई। तो भाई, यही बताया गया है, आप लोग का कैसी लगी जरूर कमेंट करके बताएं। तब तक के लिए राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते। तो बहिनी होरी, हमरी तरफ से गुड बाय, टाटा, राम राम, प्रणाम, नमस्ते। और हाँ, एक बात बहिनी, बीच बीच में मोटिवेशनल वीडियो इतना बनत रही है, ताकि थोड़ा बहुत आप लोगन का यहाँ कुछ नॉलेज मिले और कुछ हम लोगन का यहाँ कुछ समाज के बारे में अच्छा संदेश पहुँचे। तो यही लिए बहिनी होरी, हम लोग बीच बीच में यहाँ मोटिवेशनल वीडियो भी टॉपिक पर लावे कोशिश कर रहे हैं। आप लोग की राय का है, कमेंट करके भैया बाबू लोग, बहिनी लोग जरूर बताएं। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, गुड बाय, टाटा।